चली जाऊ ना है, फिर जान लेहू, फिर जौन जौन लाभ परे ना, होश में हो जाबू, अगर गदेलक परेशान करबू तो। तो वहाँ के चेहरा पहले देखा, का हुआ थी? करे, का करे, पकड़े? ये हमका मरवा के सब छोड़िए ना। आखिर कै दिन बचबे इनसे सबसे, हैं? पता लागा अंट बंट भाई सुई लगा देन इनकी ओझा खान था कि आ जा। अरे रामा। चला कुछ खाए ला, खाना वाना। का खाए ली? कुछ बचे नहीं तो का खावे? अरे का कुछ बचा नहीं है, ई कैसे बोलत है? चला चलब्या? ना है, कुछ नहीं खाओ। चला खाए ला, खात हो तो। जाते हम नहीं भेजी। अरे, सब कुछ तो बर्बाद कर गए, का बचे है? अम्मी। का भा? इनका कहे चला खाए ला, तो कानी किसे उल्टा सीधा बोलत है। का कहत बचा है, का खाई, का बचा? का नाहीं ना, हमरे घर में सब जौन खात हो, ओका बनाई देखाई ले। जा देखा, अब भूखत है, उल्टा सीधा बोलत है। चल जाता ही देखे, लेकिन कुछ दई देखाई ले, जौन कहत होए। ए भैया, मनोज। हाँ, अम्मा। खाए ले तनी कुछ बेटवा, उठा। अम्मा, कुछ खाब ना, नीक ना लागत है कुछ, जान ले। बेटवा, तू ना खाता, हम संझा कहीं एक रोटी खाए, वो ना खवावत रहन है। तू सब खाए ले। दवाई जौन खवाए रहा, आराम है? अम्मा, एको पैसा के ना आराम बा। तू सब जा खाए ले। ना तोहरे बाबू के खात है, ना दुलहिनिन खात यहाँ। जा, तोहरे बाबू के चलते ही पठवे में लेके जाए, देखा के दवाई ला मैं। अम्मा। का भा? हम पहुड़ा रही तो हमका बहुत आराम रहत है। हमका अगर के बोलत जान ला। कुछ पिरात उरात तो ना ने? पिरात है, ऐसा लागत है सब लुटा जाता है, हमारे के छीन ले जाता का है। तो है, लुटा जाता है का? हाँ। अच्छा, आराम कइले पहुड़ जा। कहत है। हाँ। ओए खाई नहीं? नाही, वो रहू ना खात यहाँ। अरे, वो सब कहते खाए लें। का खाइए, तू बीमार है, के उस खवावत है एको रोटी? हम पहुड़ जाई अम्मा। पहुड़ जा, हम तोहरे बाबू जाते कहे दवाई ला दिखा के लेके आवे, लिया के जिंगे तोहका। आ जान हो। दाल ओल पी ले भैया तनिके। का भा दुलहिन इनका? बैठे, मैं बतावत हूँ, बैठे कटी बाबू। का भा? बुखार इनके आई है, काल मूड़ पिरात रहा। आए, अब तो हमें दुआरवा काल गया रहन, भले रहे ने। हमका का पता कितना बीमार है। काल वो मूड़ पिरात रहा, आज ज्यादा तबीयत खराब होइ गई। भैया, का भा उठत रच के? कहाँ गए भैया, दवाई वाई ना लिया है? दवाई वाई लाए रहे, गाई गौनम का हम हो। 1 रुपया के गोली लिया के दे जा, बेटवा के हालत हर कम खराब बा, डॉक्टर के ले जाए, पैसा न हो, पैसा ले। पैसा वैसा बाप जा आवे तो लेके पठाई उनका, अब की देखा के दवाई ले आएंगे। भैया, का पिरात है भैया? माई। भैया। तबीयत बहुत खराब है, जान लब। हाँ, तबीयत खराब है भाई बा। जान लाग कुछ नीक ना लागत है। नहीं बेटवा, तकलीफे में का नीक लागे। कहाँ गए गोहरावा, उनका गाँव लेके रही है कि लड़किया के दवाई के जरिए? जान ला करेजवा उरेजवा फटा जाता है एकदम। बतावा ले भैया। हाँ, माई। चाहा कुछ पे है बेटवा? हमका माई कुछ नीक ना लागत है। हाँ। अब वही माई बाटे न मिलबे ना भैनो, का जानी कहाँ कहाँ चला गया है। अच्छा, तू बोला रहा, हम पता करता ही उनका कहाँ गए। तू एकरे से पूछबो भाई, बुखार बहुत तेज है, पहुँच जा बेटवा। बुखार बहुत तेज है। अरे राम हो, यह रकम का हम कहत है, ये घूमे से फुर्सत ना है पौते की। बोलवावा जिन, अकेले में छोड़ चुप रहा, चुप रहा, बोला जो। लड़का परा बा, ए गाँ घर हाउ दे। हे भगवान, कौनी मुसीबत में फंसा दे यार। अगर बाबू माई जान गए तो जौन मार मरी हमका ना। ये आखिर में एक्टिंग हम कै दिन तक के तरह करबे? आज नहीं तो बिहान तो जान ही लेइहैं। करी त करी, का करी हम? हमरे समझिन ना आवत है, का करी। हे भगवान, बचाए लेते हमका अबकी बार और एक दाएं, ओकरे बाद कबो ई सब न करब। जाता है भैया? हाँ माई, कल। अरे भैया। हाँ। मनोज के हालत बहुत खराब बा, वहीं देख के आवत ही, जा रहे थे, देख लिया बेटवा। आ एकदम परा है बेताप, का जानी कैसे बोलत है। कल आए तो रहेन, कहेन हमार पेट पिरात है। काम में ना आए रहेन ना, नौकरी कथा में हम दौड़त रहन, कल हमहू ना आए रहे, मार बुखार अब उखार। आई हम देखत है बेटवा, गए ऐसे चला जाता ही, देख ले। हाँ, जा देख लिया बेटवा, अब का बताई हम। का भो हो दिना? ठीक है। एको जिताए के ना मनोज कहाँ? अरे यार, वह दिन तू हमरे जी एक बवाल करा दे रहा यार। केतक हम बवाल का? हम तो चला गए हैं अपन। एको नहीं जीता, जितना रहा नहीं, पूरा 1 लाख कुछ रुपया सब हार गया। पूरा पैसवा? अरे हमका खदेड़ ले रहा, हमका भागे ही पड़ा यार, तू यार बवाल करा दे यार वह दिन। हम का करा दिन तो? और? हाँ। अरे यार, ना मिलन का? नाही, वह दिन से उनके भनके नहीं लाग, कहाँ गए? यार, बहुत टेंशन में हुई होई, हमको पता है। अब तुहिन चाहे जौन करा, तोहरे गणित रही। हमार कारण, हमका कहीं लगावे के हम लगाए दिन। हाँ, तू है, तोहरे वो तो गणित रही। जुआ है ये अटे, जीते हारे कहाँ। या, 1300 वाला लगाया है कि नहीं? एक ही लगाए ही। या। एक ठी 700 वाला तोरे के हम दिखावत है कि नहीं? 700 लगाए, 7000 मिले। नहीं। तोरे के हम ना दिखावत हो, हमरे के हम लगा है। चल जाए काम। एक चीज है, लेकिन बहुत शौकीन आदमी है। अरे, ओकर टेंशन, आप पैसा जीते कहाँ, कितना कितना कर्जा ले ले हैं यहाँ। नहीं। कामवा 50,000 ले रहे हैं। बताएन का तोसे? बतावत रहबे बहने, 50,000 काम इसलिए। वह दिन हम तनिक लेहे रहे यार, वही में खदेड़ अब की बार तो कहाँ से ये 1 लाख रुपये व्यवस्था कर लाए नहीं, वो डलवा के मोबाइल में क्यों से ही। कौनो बात कैसी लेन, कैसी नहीं। हम नहीं जाने। का हम झेलब? अब वो अउबे न करिहीं, देखाई न पड़िहीं। बस बात खत्म। जानता है? अब हम चलती खाना वाना खाए, तू तो खाए हुए होबे। नहीं यार, कुछ ना खाए, चलते कहत रहे हुए। यार, हमका ना, कैसे तो कपड़वा गंधात है का कुछ? सेंट मारे है यार, 150 रुपया वाला। सेंट ना मारे, दूसरी तरह गंधात है, धोबे ना करते यार। घरे वाले कैसे पे यहाँ? वो तो काल के आया यार। हाँ। पसीना उसीना भरा, जानता है तनी के। यार, धोआ देवा कर कम से कम। रहे, चलता तनी एक पैक। आज ना है, पैक को धोखा। कै बजे हो गया? जाते खाना खाए, बस 3-4 बजे तक मिले। दूसरे टाइम ये कहा? हाँ, दूसरी ही। ठीक। आया है? ठीक, जा, जा, हम खाए चलते अब खाए ना, सुबेरे से ही खड़ा खड़े। कहा थे दो ठी समोसवा लेता है, दो ठी यार, वो खा ले। घरे जाता ही ना हम ना। अरे तो इसे घुमा दे यार, बजरिया से लेता है ना। चला देखा जाए। जा लेके आवा, हम इंतजार करते हैं, मिलब तो का। 3 बजे ना? हाँ, हाँ। ठीक है। आ जाओ। ई कहाँ चला आवत है यार? का ई नौकरी लगवा दे, हमरे जीत पड़ गया है। आय राम, आय राम। आय राम। कस हो भैया? कहो। हाँ भैया। का भा हो? भैया, बहुत तेज तबीयत खराब है, जान ला, पेटुआ उटुआ बहुत पिरात है भैया, मुड़ुआ उड़ुआ। अरे यार, पता नहीं किस मनई है, कल से तू मिला रहा, तब से पेट पिरात है, दवाई उवाई नहीं ला पाया यार। हाँ? अरे सोची का बताई। बस हो, कुछ आराम ना है भा? नाहीं बाबू, आराम तिनको नाहीं। भैया? अरे पूछा इनका, दवाई ले आवा चाचा, कल है हमका मिला रहन तब इनका बेचारू के पेट पिरात रहा। ए भैया, पेट पिरात रहा? हाँ, हमसे कल मिला रहन, उहे दूसरी टाइम में ना। हाँ, हाँ। कहन बहुत पेट पिरात, हम कहे रुका, रुके ना बोलावत रहे, फिर आयन बतायन पूरी बात। तो वह घर में जौन तो संझवा को नहु कहे लागी, इनकी अम्मी को कहे बहुत मूड़ ऊड़ पिरात है। मूड़। तो फिर बल्कि कहीं तेल ओल ठोके है, दुल्हनू गई बाम ओम लाई लगाई ही। और ओकरे बाद फिर जौन ते संझब चला कैसे, लेकिन हम सब रहिन गए जौन आटे दवाई लाए के दीन है, खाएन कहा था हम सारा। हमरे लगे बाबू थोड़ा बोला जिन जा, तबीयत ज्यादा खराब है। का भा है? हमका बतावा, कहाँ एकदम पेट अकेले पिरात है, कैसे बोलता? का भा? बहुत तेज गोड़ हाथ पिरात अरे, चिंता उंता त ना कैले हन नौकरी को, ओकरी के चलते। हाँ? पता नहीं भैया, हमका तो कुछ समझ में ना आवत, गोड़वा दबा देई। रहे दे बाबू। हम तो कहत ही लिया जा दवाई के इनका, दिखा के लावा। कहाँ कुल पिराता है भैया? पूरी शरीरिया पिरात है। अरे यार। बाबू। हाँ भैया। कहत ही हमरे लगे तो अगर सब बगल हो जात तो कुछ आराम मिलत हमका। चलत ही फिर हमहू आए। जा भैया, बता जा सेठ के, इनकी कह जा तबीयत बहुत खराब है। हाँ, वो तो देखा तो चला ठीक है। कुछ खा लेते आ। नाहीं बाबू, कुछ खाब ना, खाए के मन ना। का बताई हम? सेब ओब लेत आई? हाँ। कुछ ना बाबू। हे भगवान, का कई देहा तू? समझिन में ना आवत है। चलो दवाइये खाए, हाथ देख लेता है ना भाई, हम लिया चलब संझा तक तो कहाँ है? ठीक है। का जनी का होइ गया? कहे तनिक कुछ खा लेता, दूध तनिक पी लेता। ना, मुँह ना एकदम तो पूरा गोबर बा बाबू। का बताई, ससुर कुछ समझे में ना आवत है, न जनी का भगवान मुसीबत मुसीबत दइहें। एक तनिक ठीक ठाक से चलत रहे, एमू पहले ना एक हाथ पिराए। हाँ। का कही हम, का न कही, का बताई हम। हाय राम हो। पेटवो ओटो में कौनो ओस ना है ना? और कहाँ चला गए रहा तू? अरे चला गए रहे, उन्हें उनके रग्घू खिए बैठ गए रहे तू तनी। बहुत रग्घू खिए बैठा था, पेटवा के तबियत हमरे यह तरह भई बा, दवाई के ना आई। और खाए ले चाहे दवाई ले जाबा। भूख घूमे ना छुट्टी ना पहुंचा, घर दुआरे रहत पता चले का होता है घरे में। तू सबे खाए ले, हमरे भूख भाई। नहीं। हाँ, हमरे भूख लाग गया, कहाँ से खा लिए हमने, बेटवा हमार बीमार है। बाबू। हाँ भैया। चिल्ला जिन, हमरे खोपड़िया पर तुम सब। चिल्लात ना बेटो, यही जो घूमत रहत अच्छा, चुप रहा। बोले खो जौन हुआ बोलू। जा दवाई फिर ले आवा। अबे दवाइये खाए यहाँ तुरंते दवाइये जिन लाए जाब, रहा जाए 2-4 घंटा के बाद जौन ते लिया जाब। चल वहीं डॉक्टर 3-4 बजे बैठत हैं। बाबू। हाँ भैया। वाह, बहुत दूर देखा, हमका पहाड़ दिखाता है। हे भगवान, का जनी का बेटौना हमरे होइ गवा। कैसे बोलता है बेटवा तू? हाँ, कुछ न बा, उ बदरिया। वो आँखिया बाबू दिखाता है ना। चुप रहा तू, तू सो जा। अच्छा, आँख मूंद ले, सो जा। अबहीं दवाई खाए, हाँ, बुखार उतर जाए, पसीना होए तो। चुप रहा, ठीक है? हाँ। सो जा तू, हम हट जाते हैं यहाँ से, आए? जा। का बताई भगवान। कौन कौन नाटक हमका करे के पड़ता है बाबू से, खूब झूठ बोलत ही। कंचित अगर सच्चाई के अगर सामना करे के पड़ी तो शायद गोड़ो हाथ भूसा हो जाए हमार। आखिर में करी त करी, का करी हम? जब तक हो जाता है नाटक करता ही, होए से देखा चाहिए, जौन हो देखा चाहिए। ए भैया मनोज। हाँ। कुछ खा लिया? नाहीं अम्मा, हम कुछ खाब न, तोका सबको बताए तो। केला वाला काटी खा लिया। का बा, खा न लेते? नाहीं, हम ना खाब, हमका नीक ना लागत बा कुछ। अब कहाँ चला जात है, हम कहत है तू? हम चला गए रहे चिरायता लावे, हम कहे मान ले चिरायता ओका उबाल के दई दे के जान होई भले हो जाए। कब के कहा वहीं कहीं तू लौटा है, पाए चिरौतो अभी? नाही, दुकानी अपना बतलाए लाग होबे, कतौ बतला तो तोहार चुकते ना है, पेटवा के तबियत इतनी खराब गया है। आ चला जाओ उनके हियाँ। ढेर के कचर कचर मुड़वा जिन करत जा, कहा सही हमार तबियत ज्यादा ठीक ना है ना। कहे तई दूर रहा तू सब हमसे। चुप रहा, चुप रहा। तू सो जा। हुआँ ओझा किहाँ। का करे ओझा बैठ किहाँ जाए? अरे देखा ले ऊपर ही चक्कर का पता हो कतौ से। हे भगवान, हम कहत ही कि दवाई लावत ही, दवाई से आराम है, दुनिया के ढकोसला परपंच में जिन पड़ा करा, मन जिन दौड़ावा करा हम। मन का सब कुछ करे के चाही, समझ्या? दवाई के चक्कर में ना बैठा रहना, आराम होता है तो ना जावे तो हम ही जात ही। हाँ, जा तू, हमका ई अंधविश्वास हाँ, तो तू जिन जा, हम तो जात ही। हमार तो लड़के, हम तो जाबे करब। चुप रहा, जा कहत ही। नहीं, हमार दुश्मन है। कतो तू ठीक कहे के ना जाता है, फिर ले ले साइकिल चला जा। जा, चली जा, ओझा बैठ के हमने। जिन जा, बैठा। अब कौन ये सब नया ड्रामा परपंच करे हैं? ओझा क बोलवइहैं, वही सार मरबे करे अन्ना। Oh no! और करे ही कला। फालतू का जनी का भा घरे वाले। अरे समझे के कोशिश करत जा, लेकिन इनका सब कहाँ समझ में आए। हम तो कला करे ही। काका। हाँ भैया। चलता तनी घर पे टन्नू के देख देते हैं। कतो हम जवइया रहे, अबे हम जो नट है। अरे मोर काका, जानते बहुत तबीयत खराब है, दवाई लाओ दे, आराम ना होता है। 2 मिनट में देख के चला आउत, तनी झाड़ फूंक देते हैं। रहिए तनी अंदाज दे तो मालूम पड़ जाए ना। हाँ? हाँ। बहुत डर तो है, कतो ग रहा का बगियो गिया में? गत रहन बगियो में। हाँ, कुछ चक्कर है जरूर। चलते काका, लागत देख देते हैं। चला ठीक है, चला देख। चला अब। यह देखा, इनका कहाँ लिया आवत हैं? हम का बताई, हमका का भा जौन इनका लिया आवत हैं, का बताई राम। देखत ह काका, परा ह काल से। एक्का रोटी नहु ना खाए, न महू सबे से ना खवावत हैं। या। ए जगह रह तो रहबे नहीं, तो बगी में घूमत अहा। हमार के भूत प्रेत का घूमत अहा। ए भैया। हाँ, अम्मा। ऊपर चक्कर है इनके ऊपर। चला इनके लिए आओ, यहीं पक पक बताई। जाए वो इनका। ए भैया, उठ तो, उठ, उठ, चल, झरा दी। चल पक्को अपन। नीक सूख रहे, न जानी का होइ गवा। बैठ जा, ऊपर लात के। बैठा। अरे बकायदे बैठ जाए। ऊपर कइले लतवा। लतवा ऊपर कइले। का पिरात है? गोड़ हाथ पूरा पिरात है का? कुछ कहा ना। मूड़ अकेल पिरान है इनके पहले। बागियम करे का? देखे गिर न पड़े और खुसुक जा। ऊपरे चक्कर है इनके का बात, बड़ा खर्चा है जानी। हाँ। अब भाई तो जाबो ना करे, नवरातम लागा है, नवरातम बाद जो नटे निकारा के होई के। देखा तनी का ले, कैसे का, का वैसे झाड़ फूंक दे, रच के आराम होइ जाए। झाड़ फूंक देते हैं इसमें। वो मुँह बैठा नहीं, ढनक जाएंगे। और हम बैठ गया, ए भैया, और हम चलावा। चला, वो हम चलाया, आवा। आवा, चला, आवा। ठीक है। ठीक है, अच्छा, ठीक है, बैठ रहा। जय गुरु महाराज आप। जा अपने स्थान, दिल खाली कर। चल। राम जादे नहीं। के है हो तू? हाँ? ए! चला। आवा दिल के ऊपर खेला। Oh no! पकड़ लिया थे फोकट का आवा थी। चला। ज्यादा चर्बी होत, वो बतावा फिर। बा काका। हाँ, हाँ, ऊपर भेदा है। अच्छा। चुड़ैल पकड़ यहाँ के दिल के ऊपर की। हाँ। Oh no! चली जाऊ ना है, फिर जान लेहु, फिर जौन जौन लात पड़े ना कि होश में हो जाबू, अगर गदेलक परेशान करबू तो। देखो तो वहाँ के चेहरा पहले देखा का हुआ थी। करे का करे पकड़े? काले का चिल्लखत यहाँ ये। दिल खाली कर, चला फिर। हट! हरामजादी नहीं की। जा बे। बगिये सगिये में जात रहत में कहीं जिन जावा कर रहूं। गैस तो ठीक ना होई। और ये लेके खाली कहते का होती? चला अपने स्थान पे जा। जाती है कि नहीं जाती है? काहे के बाबू चिल्लात हैं, हमरे खोपड़िया पे सब आई हैं। अरे खोपड़िया खुदे चढ़ाए है का? अब आई मारब तो बाबू बाबू करबू, होश में होई जाबू, एका जान लिही। और घूम लिया, बगिया में जाके घूम लिया। घरे वाले कहीं जिन जा तो कहीं से नहीं जाता है, बगिया में घूमे जाता है, घूम के मजा देखता है। चला, चला फिर कुछ उपाय इनके करा, इनके मेला बाद जो ना चाहे। हाँ। नवरातन खत्म हो गया। अच्छा। तो फिर इनके निकारा होई। अब है जाए ना, अब है खेले लागे का आवत ही। हाँ। तो ये हमरे बेटौना के ऊपर रहे। दिलिये खाली कर देते हैं हम, हाँ, आराम से रहेगा। हाँ, ठीक है। 8 दिन के देते हैं, बुला देते हैं। ठीक, ठीक है, ठीक। आराम हो जा, कुछ खाए पिए। 8 दिन बुला दे महाराज, इनका आराम दे महाराज, दिल खाली करा। डर, डर को डर लगाओ, अपने स्थान जा, अपने स्थान जा, इसी दम दिल खाली। चलो अपने स्थान पे। लगाओ झटका तो। पछर जा, पछर जा हुआं से। कहाँ चली बाबू? अरे सीधे तू जात या कि नहीं जात? जा, जा, ढील कर, खाली कर। अरे। बस, बस, बस। पछर गया, पछर गया, पछर गया बेटवा। ढील खाली। ओम कर जा, ओम कर जा। अब आठ दिन बुलाता है। जा औलाद जा, जा औलाद जा। बोला इनका। जा, खाली भैया। खाना पीना खवाओ इनका। काका। हाँ भाई, बोला। एहमे कितना खर्चा आए लमसम? लमसम में हमारा 1500 रुपया खर्चा है। 1500 के? अरे, हमार खांसी लागे, प्रसाद लागे, जुबान कटाई लागे, बड़ा खर्चा है हमार। खसीवा त महंग मिले, फिर कहाँ 1500 में होए? तो अरे, छोटा बच्चा लाई लेबा त 500 रुपये का आइए। अरे, अब एकदम छोटा बच्चा रही तो। और उससे लेबा तो 1000 रुपये लागे। हम का बताई ससुरे, सब चक्कर में हम कबो परे ना काका। मामूली तोका खर्चा कम बतावत है, नहीं तो लगबे करे 3-4 हजार रुपये, लेकिन कम बतावत है। चला, ठीक। अवस्था में देखत है ना। चला, ठीक है, ठीक है काका। ठीक है? ठीक है, चला। चला, ठीक है। खाबे, कुछ मन कहता है खावे के? अकेल छोड़ दे बस, अकेल तू सब जा। अकेले तो तू रहत हा, अकेले। अकेल हमका छोड़ दे, आराम मिलता हमका। चल ठीक है, आराम अकेले मिलते तो अकेले रहा। मरवा देंगे सब हमका, अगर यही तरह कई दिन चले आखिर में। अन्य तहिन बताओ, आइ के मारेला है। हमरे घर वाले के भा का बा, हम ना समझ पावत ही। कतो ओझाई करावत हैं, कतो बैधाई करावत हैं। भा का बा, ना समझ पावत ही हम। ये आखिर में कै दिन चले, हम ना समझ पावत ही। सो यही बताई। कस हो, देखे आया? अरे देखा त ही। आइए। हाँ। समोसा लाया? समोसवा ना लाए यार, जल्दी जल्दी में भाग गए। अरे यार, तोरे चक्कर में 2:30 बजे चला है यार। अरे यार, घरे वाले कोयरो कहत रहन बाले, हम बलबो ना अबे। का भा, मनोज आ रहन कि ना आज? नाही यार, मनोज कहाँ दिखान? उहे हाल यार, जे 1.5 लाख रुपया हार जे दिखाए। हाँ। कस हो? ए! कस हो? का भा? कुछ ना, का भा, का? कहाँ है वो तोरे साथी? बीमार हैं यार, बहुत तेज। नहीं। हाँ, कल मिला रहे समूह कहीं। हाँ। कल हमहू बीमार रहे, बुखार रहन, तो बताएन पेट पिरात है, वहीं जाए लागे सुबेरवा कमवा। हाँ। तो लेटा ओटा रहन, तबीयत उनका यार सीरियस होइ गया। बहुत ज्यादा मतलब खराब हो यार, गया। वो लाए ले यहाँ जहाँ कमवा करते ना, 50,000 रुपया हुआँ से। नहीं। हाँ, सेठ हमसे आज बतावे लागेन, कहन यार, वो आवत ना यहाँ, पैसा लइ गया 50,000। हैं? हम कही चीज हमका पता ना है, बीमार हाँ सेठ। टेंशन होइ गयो है, अब मतलब का बतिया है यार, हम कहे भाई पूछब तबे बताओ कौन मतलब से लगी रहन ना। टेंशन होइ गया है बहुत ज्यादा। बतावा, 1.5 लाख। अब मैं तो इन होई, इतना इतना पैसा हार जावे, हाँ। तो टेंशन न होइए। हार गया मतलब कैसे? मतलब कि जुआ उआ लगावत रहे, सट्टा उट्टा ना, 1.5 लाख रुपया हार गए ना। 1.5 लाख रुपया। हाँ, टेंशन ना होइए भाई, मैं तो इन हार गया। 50 हुआँ से लाए, 1 लाख और कहाँ पाई गए? ये काम ना बता सके, 50 तो हम बताएं काम पर से लाए है। बिचवा में जानता है, ये पहले 50,000 लगाए रहे, फिर बिचवा में कल तो बाटे। हाँ। अच्छा, एक दिन और ला रहन, 4 और हजार का, वही हम लगाए रहन का? शुरुआत में ओकर लगाए रहन, ओसी शुरू करे रहन। ओह, अब समझ में आया। सिखत रहन। वो शुरुआत में मतलब कहने मतलब लगवा दे लत। अबे नहीं, अपन हमका का नहीं बुलाए, मतलब इनसे दोस्ती रही। कब हारा रहन पैसवा एक दिन में? अबे काल जौन ते शायद 1 लाख रुपया कुछ लगाए रहन, 1,26,000 लेके कल मिला रहन संझक हमका। हाँ। कहन हमार पेट पिराता। टेंशन हो गयो है ना कल। मतलब बहुत सही। अब हार ये टेंशन न होए, बतावा। यार, 1.5-1.5 लाख रुपया भला बतावा, हरवा जा, तो ओका सबको खुद सोचे के चाहिए यार, कि मतलब अच्छा खासा लगवाए रहे, कमात रहन, जात रहन, फंसा के ही बहानेबाजी कई ओका बेचारे के तोहरो सब अरे यार, तुहू तो रोज आवत हा, तो ओकर नहीं जबरदस्ती लगवा देते। अरे होई के मान ला लग गा तो ओका ही ना वही मुकर दे एकदम। अरे तो अब अपने लेके आएन, अपने लेके आएन, कहन, "भैया, हमरो लगा, हमरो कम बना दे।" ओका खुदो बतावे के चाही, 150 रुपये के लगावा के, हाँ, तो 10-10 हजार, 50-50 हजार लगाए खुदे अपने आप कहन, "आज हम 1 लाख रुपये के लगावा।" का मिला तोहका सबके, का बताओ? का मिला? हमका सबको जौन मिले, हम सब तो खेलते ही हम सब आपन चलावत ही नमक रोटी। हैं? मान ला, अगला ओकरे घरे परिवार यार, सब बहुत रद्दी आदमी है। का रद्दी है? तुहू खेले खोए आवा। नहीं है। बतावा तो यही कानून बिना तोका रोकी थे यार, क्यों को बुलावा न करा, हमारा तो हाथ चलता है, ओकर चले दे। ना, नहीं तो करा उमा। लफड़ा वाला काम ना करा करा। जा दे, जोन, जाए, बहुत है, ना बोली है। हाँ। और का होए? दवाई देखा, 3 बज गया है, चालू हो गया है, पहले ओकर लगावा कोनो। संझा के जुगाड़ होए। जुगाड़ तो होइन जात है। भैया। हाँ। कुछ शरीर हलुक भया है? कुछ ना? कुछ ना, जैसे के तैसे रहन, जहाँ मारे है ओझुआ। जान ला उठ में जा पिरात है बहुत। चला जा। तुहिन तो दुनिया के निपोरा करे लागू कि ओझा बोलाई, बैद बोलाई, वैसे के तो वैसे यहाँ। का भा? झारे फूँके हैं, लेकिन दवाइयो ले आए ले। वो तो बताए देहन 2-2.5 हजार का खर्चा। तो फूँकिन जाए, लेकिन दवाइयो करावा। हम जात ही दवाई का, समझ गयो कि ना? उठ के बैठा, हम साइकिल लेके आवत ही। उठा। का तो झिल्लिया चला। तू चुप मारे रहा। हमका आराम मिलत पहुड़े पे। जा ले आवा दवाई उठ के। जा। रुक जा बेटा, हम पैसो लेत आई। अब कौन राजनीति हो जाती है, इन्हें हमका मरवा के सब छोड़िए ना। आखिर कै दिन बचबे इनसे सबसे, हैं? पता लागा अंट बंट भाई सुई लगा देन इनकी ओझा खान था कि आज हम भैया। हाँ बाबू। आवा। हम तो कहे रहा देते हम। रहा कैसे दे यार? पहुड़न पे हमका आराम रहा। चुप रहा, ये खा ना जाता है केहू से एक रोटी। अब आई चलता, का तो सुई उई लगा देइहैं अंट बंट। अरे अब डॉक्टर हैं, बैठा, ऐसे बैठ जा दोनों कति गोड़ कइ के। रहा दे चप्पलवा। हाँ, ऐसे बैठ ला। ओढ़बे? हाँ, जड़ाता है। ओढ़ा दे। ऐसे पकड़ ले। पकड़े रहा ना, हमका पकड़ ले, हाँ। हे भगवान, कौन मुसीबत डाल देहे हा तू। हाँ। कहा तही? हाँ। सुइया जिन लगवाया। अरे कोई दवाइया ले ले बस अकेले। अरे अब डॉक्टर के मन का है भैया। नाहीं कतो अंट बंट अगर सुई लगा दी। कुछ न करिहे डॉक्टर, सब देख के जांच कराओ पूरी, खून ऊन सब चेक करा देबे। लेने देने पड़ गए बाबू।